का भौजी, आजकल बहुत चिकनान जात है। बक प्रधान जी। हाय हाय, करेजा चीर दिहे। अबे साले। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहो यार प्रधान जी। का गुड्डू? कवन ऐसन मंतर मारत राजू, गाँव में कुल मेहरारू मोहान रहत तोहरे ऊपर। देखा, ई सीक्रेट केहू बताइत ना, लेकिन तोहे बताइ देते, काहे से तू हमार खास चेला है। अगर सुबेरे सुबेरे बासी मुँहे अगर ओकरे चेहरा पे फेर देहा एक बार हाथ, त कौनो भी औरत होए, तोहरे बस में होइ जाई। रुको जरा, सबर करो। प्रधान जी कहे रहन, सबेरे सबेरे जौने मेहरारू के मुँहे पे हाथ फेर देबे, उ तोहरे बस में होइ जाए। अभी मजा आएगा ना। काहे न हम अपने मेहरारू से शुरुआत करी? का प्रधान जी, आज बड़े सबेरे सबेरे आ गइला? क्या करूं मैं इसका, क्या करूं?